कनिया कुल सुखा जाई खेतवा मई के, तब चलबू बैठावे बहिनी। कनैया में भसर भसर गोड़ा होए, घुसुक नाई मिली, तब कहबू। हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब जानते हैं किस टाइप का वीडियो होने वाला, आप सब थंबनेल में देख लिए हैं। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई धान लगा पाते कि नहीं लगा पाते। ललका जीजी हरे धान लगाने के लिए जाती हैं, देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। अभी मजा आएगा ना भिड़ू। ना कुल चीज आवेला, गनवा एक एक गाना गा दे कि तमाशा। अरे हाँ, हाँ, तब कहने लगा, अब सुनावे लगी हमार पतोह गाना खूब हरियाली हरियाली। हाँ जीजी, हाँ, धनवा बढ़ जाए, साथे साथे कजरिया सुने मिल जाए, कितना मजा आई। अरे एकदम सोने सुहागा हो जाए जीजी। गावा हमार चारों पतोहिया, गावा खूब एकदम झक्कास कजरी वजरी, कौनो भी गाना, तौने सब जने सुन ले कि हाँ, इनके पतोहिया देख कौन कौन गुण बा अंदर में। गाओ रे झिनकुआ बहू, पहले तहीं गाओ, तौने सब पुरवावे। हाँ, हाँ, पहले बड़किया शुरू कर, तौने छोट बड़की पुरवावे। अरे जा ललका काकी, तू तो हमें पहले ही घसीटे हयू। अरे दुलहिन, जे बड़ा बड़कवा रहत है ना, तेही पहले घसीटा जात है। ओ हाँ दुलहिन, अबे तोहर बूढ़ा रही बड़ा बड़कवा, तोहे घसीट जात रही, अब तू है, अब तू घसीटी जाबू पहले। चला ठीक बा ललका काकी, हम ही गाय देता है। देखते हैं भाई, हमको लगता है भाई मोटका जीजी गाना नहीं गा पाते हैं, दूसरे से कहते हैं उनके बहू भरे, यानी कि उनके पतोहू भरे अच्छा गाना गा लेती हैं, इसीलिए कहते हैं उनको गाने के लिए। देखते हैं भाई गाना गाते हैं कि नहीं गाते, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। देखते हैं भाई, चले चलते हैं वीडियो, देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना। नैन राधिका से मिल गए मुरारी से, बड़े होशियारी से ना। नैन राधिका से मिल गए मुरारी से, बड़े होशियारी से ना। वाह रे झिनकू के दुलहिन, बड़ा टपाका गाना गाऊ दादा। चुप रहा तू ललका जीजी, सिखत रहन त तुहू बीच में टोक दिहू। अरे तो बहिनी सिखतू ना, काम तुमका रोक लेहन दादा। अरे दुलहिन। भाई हमको लगता था भाई ललका जीजी गाना गा रही थी, टकनहा जीजी भाई टोक दिया है, इसीलिए गाना रुक गया हो। वो गाना जौन से गाए हुए हैं, वो गाना अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। देखते भाई इसके आगे गाना गाते नहीं गाते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है, गाना गाते हैं कि नहीं गाते हैं। सात पात के सिरजने मुरई लगाए तकिया पर सूत मोर जेठ जेठान मोर देख फाटे छतिया, जमगढ़ के खटिया कसा कर पटिया। ले सुनवा कजूरी, पिया परदेसवा में करेला मजूरी। ले सुनवा कजूरी, पिया परदेसवा में करेला मजूरी। भैया बहिनी लोग, अगर हमरे पतोहिया गनवा अच्छा लाग हो ना भैया बाबू लोग, तो जाके वीडियोवा लाइक कर दो और चैनलवा पर नया हुआ तो जाके चैनलवा के सब्सक्राइब कर दो। ऐसे ही रोज नीक नीक मस्त मस्त वीडियो लेके आएब आप सबके पास, ठीक है? आप सबका भाई ये गाना अच्छा लगा हो और धान लगाने वाला वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। हमारे चैनल पे अच्छे अच्छे मैं वीडियो मैं लाने की कोशिश करूँगा भाई। हमारे गांव में भाई आज से धान लगना शुरू हो गया, इसीलिए मैंने सोचा भाई आज का धान ही लगाने वाला वीडियो बना दूँ। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। देखते हैं भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। जीजी, खींचा रहा हाली हाली, खींचा रहा हाली हाली। बड़की जीजी, खींचन रहा, खींचन रहा। ई पहटवा वाला, अबे वहदिया ना पहटवा बाटे दादा। अरे दखिनाही बैठौते त हई, बैठौते त हई। का करी बहिनी, करिहाँ टूटा जात बा वैसे ही। तिनची भकहा बदराउख बाटे, हाँ, तनी भर राहत मिलत है ना, बे भाग जात पर खत्म रुकी ना मिलत। अरे बड़की जिज्जी हो, अरे वाह बड़की जिज्जी, का रे ललकी, तोर का घटा है? अरे ए बड़की भौजी, कुछ घटा ना होई। ललका भौजी कहत होई है कि बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी हो, तिनका तू गीत गाऊ नहीं सुनाओ। भाई बात तो सही कहते हैं भाई, बूढ़ा ने धान लगाते हैं भाई, गाना जरूर गाना चाहिए भाई, सूना सूना धान नहीं लगाना चाहिए। देखते भाई मोटका जिज्जी गाना गाती नहीं गाती है, वो वाली वीडियो में भाई मोटका जिज्जी के पतोहू ने गाना गा दिया था, इसमें देखते हैं भाई मोटका जिज्जी गाती नहीं गाती हैं। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। सुने शान धान नहीं बैठावा जाता है, गावा बजावा जाता है। ठीक रहत है। अरे तो चटकीला बहिनी, तू ही गाइ दियो, गाइ दियो एक ठू। एक ठू नाहीं भौजी, जो हम जानत होइत ना, तो चार छह ठू गाइ दीत। अब जानत रहन, बाकी पता नाहीं काहे ऐसे थी, एक्कौ सुधिया नाहीं आवत बा, जरे जाए। भाई, मोटका जिज्जी की सास ने गाना भाई जानती नहीं है, ने पाँच छह ठो गाना गा देती है। जानती भाई, आता नहीं हमको लगता है। देखते हैं भाई, गाना गाते कि नहीं गाना गाते। भाई, धान लगाने तो भाई गाना गाना चाहिए। देखते हैं भाई, आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। ठीक बा, ठीक बा, हमहीं गाइत बा, तोहरे सबके नाहीं आवत बा। पुरवायो केउ जनी, पुरवायो। ठीक बा बड़की जिज्जी, का हम पुरवाइत बा। हरे रामा भीजत मोरी चुनरिया, बदरिया बरसे रे हरी। हरे रामा भीजत मोरी चुनरिया, बदरिया बरसे रे हरी। देखो झूम रही अमराई, ओ देखो झूम रही अमराई, करे शीतल मन पुरवाई हो रामा। कि हरे रामा भीजत मोरी चुनरिया, बदरिया बरसे रे हरी। कि हरे रामा भीजत मोरी चुनरिया, बदरिया बरसे रे हरी। अरे या मोरी मैया, निहुरे निहुरे, निहुरे निहुरे पिठिया पिराए लाग। कहन ना कि चार छह ठू मजूर आउ लगाइ दो, मजूर चार छह ठू आउ लगाइ दो दादा, हमरे बस का नाहीं ना। अरे हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हमहू सब सुताइ ली, हमहू सबका कुबरवा टेढ़ होइ। आप सबको भाई यह वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। होई गया बा। अरे नाही, नाही, दखिनाही, सुहतायो ना, सुहतायो ना, हमहीं खाली तिनची बार खड़ी होइ गन है। ना बे बुढ़िया आइ जाई ना, तब भाई कनैया में लथिया रे, लथिया रे, लथिया रे, लथिया रे, हमन का पीटी। अरे बड़की जिज्जी, बहुत चतुरी बाटू तू, अपना खड़ी होइके कनियात बाटू, हमरे सबका निहुराए बाटू। अरे तो तन्हना तनी बा खड़ी होइ जा, खड़ी होइ जा तनी बा, पिठिया सझुआ ले और का। अरे बहिनी चटकीला, हमरन का करिहइयाँ टेढ़ होइगा, टेढ़ होइगा। तिनची तू सुहताइ ले बहिनी। अरे नाही भौजी नाही, हमार पीठ उठ नाही पिराती बाय। तोहरन सुहताओ, हम्मा बैठावे दे, बैठावे, हमार पटवा जाए दे आगे। हे बहिनी, दीदी, बाबू, भैया, आप सब प्यार देत हो, तेरे लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और हाँ, हम आप सबसे ये बतावा चाहित बा कि हमारे चाहे हो देखा करा जाए बाबू, भैया, बहिनी, दीदी लोग। आज का वीडियो यहीं तक का रहा। अब फिर कल मिला जाए दूसरे नए वीडियो के साथ। तब तक के लिए नमस्ते। आप सबका भाई ये वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। धान लगाने वाला गाना अच्छा लगा हो तो कमेंट बॉक्स में जरूर बताइए कि भाई गाना अच्छा लगा है। आप सब भाई इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा भाई। आप सबको जिस टाइप का वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा, मैं लाने की मैं कोशिश करूँगा। आप सब बताते नहीं है भाई, हमको भाई समझ में नहीं आता कि इस टाइप का मैं वीडियो बनाऊँ। चले चलते हैं वीडियो देखते हैं भाई नेक्स्ट के दिन कौन सा मैं वीडियो लाता हूँ। आपको सबको जौन चाहिएगा कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। जय हिंद, जय भारत। चैनल को सब्सक्राइब कर देना। अभी मजा आएगा ना भिड़ू।